जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। प्रधान जी। वो पालागी। अरे ध्यान दे, प्रधानी लड़त है। बहुत अच्छा बात बोला, क्या भाई करे। अरे चुनाव चिन्ह मा खटिया हो, खटिया। या, चल। कौनो दिक्कत उक्कत बा आपके? ना, ये दिक्कत ना, कुछ बात नहीं। सड़क उड़क, आवास वास पाए है कि नहीं? आवास वास के दे बन के, के जे प्रधान बन के हमके जितावा, इतकी बार आवास नहीं, महल बनवाए दे, महल। चला भगवान का तुम सड़क उखड़वाए के हवाई अड्डा बनवा दे, हवाई अड्डा। हवाई अड्डा। जाया जब पेंशन में ना, जहाजी जावा पैसा निकाले, जहाजी से। अच्छा। पूरे गांव में टॉप करब इतकी बार। हमके जिताओ, हमके। भैया जी। चुनाव चिन्ह खटिया हुआ है। अच्छा। तबियत तबियत सही बा? तब हो। कोनो दिक्कत बा? दवाई वाई बतावा, दवाई वाई भाई तुरंत दिलवाई था। बहुत नगद बात बा। बहुत नगद है। हाँ, वहाँ आँखी कम फैल जात है। अच्छा बब्बा, ई बतावा, यही वाला लेबा का? नहीं, नहीं। ये जो पैसा 75 वाला, हाँ। 75 वाला बतावा, जेबुआ में भाई। चल अच्छा, चलत है, अबे गौवा में प्रचार करे के बा। बताया मत कि हम दारू दे हे 75 वाला। का कहा भाई? कुछ ना, चुमार जब सोया तो पी लिया दू ढक्कन। दू ढक्कन? हाँ। अच्छा। ठीक बा, चली? ठीक बा, पालागी बा। बड़ा खुश। प्रधान जी। जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। अरे दादी, पालागी। बड़ा रहा भैया। अरे ध्यान दे, प्रधानी लड़त है ई। अच्छा चला ठीक बा भैया, प्रधानी से लड़त है। हाँ। ए भैया, हमारा कुछ सुन ला, हरजगर प्रधान। का बोला, बतावा। ऐसन बा है ना कि हमार गोड़ बहुत तेज पिरात है और डोलात नाई भैया प्रधान। अरे चड्ढा डॉक्टर के दवाई लिया है, रोज लगावे के देन, एक चुप सिरप देन, खांसी हुआ आवता। ई सब छोड़ा। सुना भैया, सुना भैया, मतलब कि ई वाला, इही बिना आए रहे यहाँ डॉक्टरी। अच्छा। और तो ई बात बा है प्रधान, हमें एक ही गोड़ पिरात, हमें अरे शौचालय दे दे, और हमें पेंशन बनाई दे। ठीक बा, लेकिन नया नियम लागू होइ गवा बा। हाँ। वोट दे जा, हमके जितावा इतकी बार। हाँ, अब सड़क उखड़वाए के हवाई अड्डा बनवा दिया तो हमार नाम नहीं। चला ठीक बा भैया। जहाँ जी जाए तू सब घास छोले, भैंस लगावे, अपने मम्मा के यहाँ, अपने घरे, अपने नैहरे। चला ठीक बा प्रधान। जहाजी बहुत जाए। बढ़िया प्रधान। तब तब भैया गोड़ पिरात बहुत सही प्रधान, तब तब जहाजी जहाजी डोला बहुत बढ़िया बा। हाँ, वोट हमके दे जा और सबके दिलवाया वोट। हाँ, हम दिलवाउब, दिलवाउब सब। चला भैया, तोहे देबै। तब ध्यान दे, हमार चुनाव चिन्ह खटिया हुआ है। खटिया? खटिया। अच्छा भैया, तो और आराम बा, हमार गोड़ पिरात खटिया। सोइत है। सबके खटिया बंटवाओ फ्री में, सब सोही। हाँ भैया, ठीक बा, तबई हमार गोड़ से मुझ सोउब ना। ठीक बा, चलत है, ध्यान देहू। हाँ भैया, पाला बढ़ा रखो, मजे में रह जा। चला तो रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। अरे भाभी, ध्यान देहू, प्रधानी लड़त है ई। खुश रहा। अरे, तुम्हारा चुनाव चिन्ह खटिया हुआ है। खटिया हुआ है? खटिया पे वोट देक बा। ठीक बा है। और हमके आवास दे दिया। आवास नहीं, कुल दे देब, आवास, संडास, पेंशन। ठीक बा है, दिखाए बाद में। हाँ। पेंशन नहीं दिखाना, आ गया वोट ले। अरे, अब अबकी का पूरा काम करब ना। चला, ठीक बा है। चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। अरे दादी, पालागी। खुश रहा, खुश रहा। के हर भैया प्रधान? अरे ध्यान दे, प्रधानी लड़त है इस साल। अच्छा। तब तोहार चुनाव चिन्ह का हवै? खटिया। तो प्रधान तो 5 साल तो प्रधान भया, फिर नाहीं देखाना। अरे इतनी बार काम करब ना, आज अब जितावा फिर से दोबारा। प्रधान होत है, प्रधान होइ गया, फिर केहू दुआरे जाबे ना करी, फिर दुबारा अउबे ना करी। काकी माई के लगे, भौजी के लगे, का होता, का जाता है, बिगड़ता बनता। हम हमार लड़का तो तंग बीमार होइ जाई, तब न प्रधान आई। ऐसन बात बा, हम में बीमार होइ गवा रहे, अब सही है, अब जितावा, इतकी बार गांव के चमकाए देबै। तो वो प्रधान, तोहार चुनाव चिन्ह का हवै? जितना घर बा, घर उखड़वाए के मड़ई बनवाए देबै। ठीक बा, हम इहे हमरे दुआरे सड़क बनवाई दे। सड़क नहीं, हवाई अड्डा का ऐलान बा है। घास छोले जाबू जहाजी से, जहाजी से। चला तब तो उ बढ़िया बा है। प्लस बोला। और यहाँ दैया प्रधानी में हमारी दई दे है, आवास दई दे है, हमारे एक लड़की बा काने नहीं सुनता है, ओकर अच्छा। पेंशन बनवाई दे है। ठीक बा, ठीक बा, बनवा देब, यहाँ कुल काम करवाए देब हम। बनवाई दे है, और हमके बढ़िया से रखे जौन बा है, कुछ दई दे है। तोहरे तो घर और बा न। अरे घर बा त मड़ई बा कि हमरे घर बा है, मड़ई में रही थे। चला अच्छा, तोहरन यहाँ तोके एक चाहे दू ठे नाम लिखवा दे रजिस्टर में। दे दे, एक ठे दे देबा प्रधान, तब वो सही बा, हर साल एक एक देत रहबा, बढ़ा जाए। ठीक बाटे, लेकिन ध्यान देउ, हमार चुनाव चिन्ह। ई घर हवे हमरे सासू। हमार चुनाव चिन्ह का? खटिया, ध्यान देहू। चला ठीक बा, खटिया हवे। हाँ। चला ठीक। ठीक बा, चलते बे, गाँव में प्रचार करे के बा। चला ठीक बा। ठीक बा, जय राम, पालागी। अरे पालागी। अरे ध्यान दे, प्रधान उधारी लड़त है। चला ठीक बा है। अरे चुनाव चिन्ह मा खटिया हो, खटिया। ठीक बा है। तब आवास वास देबे? एकदम, एकदम आवास एक ना दू दू देब, दू दू ठे सबके बांटा पूरे गाँव में। चला ठीक बा है। बस हमके जितावा बस इस बार हमके। चला ठीक बा है। और कोई दिक्कत तो नहीं बा? दिक्कत बहुत बा है। का बतावा त? ना आवास मिला, ना संडास मिला, तो कुछ नहीं मिलता। कुल मिले, एतके दिया कुल मिले। और साठा बना बा कि नहीं आपका? नहीं। उहउ एतके दिया बनवाए देबै। अच्छा, ठीक बा। टेंशन ना ला। अच्छा, ठीक बा। चलत है, अच्छा। हमरा पतोहिया के बनवाए दे है। बनवाए दे, बनवाए दे, टेंशन मत ले। हाँ। ठीक बा, अच्छा, चलते गाँव प्रचार करे बा। प्रधान जी, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी, प्रधान जी, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी, जब तक सूरज चांद रहेगा। अरे मुर्गा दारू लेत आवत रहे। लेहे है, लेहे है। मुर्गा दारू बियर। 75 वाला चाहे कि अंग्रेजी वाला? 750 वाला चाहे, 750। एकदम, एकदम, एकदम। मेडगावर। पूरा बंटवाए देब एकदम। एकदम सही। तब तू जिंदाबाद हो गया। हमार चुनाव चिन्ह खटिया हो, ध्यान दे, खटिया तो देवे करी। कौन दिक्कत हो बताया? हाँ, हाँ, बताए। मुर्गा दारू जिंदाबाद करा बस। एकदम, एकदम। हाँ। जी। जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। बड़की माई पालागी। बड़ा रहा। ए, ध्यान दे, हम प्रधानी लड़त है। अरे चला, तोहे हम वोट देब ना, त हमहू के कुछ देबा ना? हाँ, एकदम, एकदम देब के धाम ना, सब देब की। हमहू के दिहा वोट देब तोहे हो। ठीक बा, ठीक बा। बढ़िया रहे, अपने था रहबे। हाँ, कुछ बनउबा तब न जीतबा। एकदम, एकदम। तब कुछ बनउबा तब न जीतबा। कोनो दिक्कत उक्कत नहीं बा? नहीं, कोनो दिक्कत नहीं, रंग खोलत आई, देखत है ना। टेंशन ना ला, यहाँ फैक्ट्री लगवा देब लोहा के गाँव में। हाँ, रंग खोलत। आप सब उहिम जही काम करी। गरीब मनई है, रंग खोलत आही। प्रधान हो जाबा, देबा तब न बढ़िया। खटिया हो, खटिया, यही पे वोट देक बा। यही पे वोट। मोहर ठप्पा लगावे के बा और हमके जितावे के बा। हाँ, हम यही पर वोट देब हो। अब खटिया पर सूतब त कहाँ देबै? ठीक बा। हाँ। त अवसवा देइहैं ना। अवसवा बस जितावा, आवाज देगा कि नहीं, दू दू ठे बाँटब, दू दू ठे। हमारे पूरे गाँव में। मड़ई न खाए के। जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। आओ। अरे दादी पालागी। बढ़ा रहा। दादी ध्यान दो, इलेक्शन लड़त है, इलेक्शन वोट प्रधानी वाला। पेंशन बनवाए दे, और आवास दे दे दुई घर। ठीक बा, हमके पहले वोट दे, हम आवास, पेंशन सब बनवाए देबै। हाँ, कुल देबै। हमार चुनाव चिन्ह खटिया हो, खटिया। हाँ। बड़ी बा बेटवा, कुछो नहीं है। टेंशन ना ले, मड़ई फेंकवाए के महल बनवाए दे, महल। हाँ, बहुत नगद बा है। लेकिन दादी, तारे ढेर कौआ बड़ा वजन दिखाता। ई सिलावरे खाऊ बेटवा। लोकल तो ना।